लागत बा सबकर धान लग जाए, हमार पैसा के नाते न खेतवा ही न जोताए वताए, बेहनिए डार के लागत ऐसे हम देखब। सरवा जितना पैसा कौड़ी रहा, कुल मेहरारू लइ गया। हेलो। अरे भैया, हेलो भैया। हाँ। अरे भैया, एक हम वीडियो देखे, हमार जियरा बहुत घबराहट बा, भाभी से रिलेटेड हो, तनी वीडियो भेजे, तू देख लेता है जल्दी से। पागल है सारे, भाभी से रिलेटेड रोज वीडियो भेजत है, देखत है, रोज वीडियो भेजे। इस भाई ने लोन लेकर अपनी बीवी को पढ़ाया और एसडीएम बनाया, लेकिन आज वो रोता फिर रहा है। कारण है उसकी बीवी ज्योति मौर्य, जिसे उसने लोन लेकर कोचिंग करवाया था और एसडीएम बनाया था, वो उसे धोखा दे रही है। उसका किसी मनीष दुबे नाम के व्यक्ति के साथ अवैध संबंध। अरे मोरी माई रे माई, हमरो मेहरारू त प्रयागराज पढ़त भो, कहीं हमहू के न धोखा दे दे। अब दिमाग ना काम करत बा, चली पहले माई के लगे। अरे राम, बुढ़ौती में केतना घरे बाहरे दौड़ी, दौड़ घरे दौड़ बाहरे। हे माई हे। का बेटवा? हमें 500 रुपये देती। हमरे लगे पैसा ना है बेटवा, का करबा? अरे माई, हमें इलाहाबाद जाए के बा, कहूँ तो एहर ओहर कह के दे। एहर न ओहर, हमरे लगे पैसा ना है, कहत है ना है बे। अरे माई, देती रे, हमें जाए का इलाहाबाद। का इलाहाबाद जाबा? अरे माई, जनती ना तई का, न्यूज व्यूज ना देखत है का? टीवी कथा भी चालू कर रही रात दिन। नहीं, हम तो न्यूज ना देखे, हम तो कामे कामे परेशान है। अरे सुन माई, तोके हम बतावत है, एके आदमी अपने मेहरारू के न इलाहाबाद तैयारी करे बिदा भेजे रहा। अच्छा। हाँ, उ पढ़ लिख के माई न एसडीएम बनी, एसडीएम बन गई। हाँ, हाँ। जब एसडीएम बन गई न, उ ओकरा ही काट के चली गई माई। ओके छोड़ देहे? ओके छोड़ दे। तोहू तो अपने पतोही के इलाहाबाद भेजे हऊ तैयारी करे बिदा। हमें डर लागत बा ना, कहीं उहो कुछ होइ जाए, हमरा ही काट के न चली जाए। अरे बेटवा, हम यही बिना मने करत रहे, क्योंकि कतौ पढ़े उढ़े जिन पठवा, हम अकेले ही घरे रहे, रोटी बनाए, पानी दे, हमें दाना दे, चूल बर्तन करे। अरे माई, ना समझ पाए, तेज तर्राक रही, कहे हमार 95% आई बा हाई स्कूल में, 100% आई बा इंटर में, हमहू सरवा मारा रहा भाग हमरा। दे माई, 500 रुपया दे, चला जाई रे, लेके लिया के चला आई। अब जान लेना, तुम धड़कत भी जियरा। धड़कत भी जियरा। माई, एहर ओहर, एहर ओहर न करत होई रे। इतना मने के है, इतना मने के है, बेटवा जिन जाए कतौ बाहरे के। घरे रहे, घरे काम धंधा आपन करे, लेकिन तै नाय माने। इतना परेशान हमें के है, हमरे लगे पैसा नाय बे, इतनी बेला तै रहो, इतनी बेला जिन जो। तो सबेरे जाई? सबेरे जाए, हाँ। अरे माई, सबेरे तक कुछ होई दे जाए रे। कुछ ना होए। हमार तो लेकिन धड़कत माई, का करी? धड़कत बाटे, धड़कत संतोष मारा, संतोष चल मारा। माई, चल, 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 चल घरे चल, अब हमें कुछ ना निक लागत ई घास पात। चल, चल, भाग, चल, घरे चल। हाँ, तुरंत आओ। जब मने करे, तब नाय माने, तब तो कहा नाही, पढ़ाई लिखाई दे, हमार मेहरारू कलेक्टर होइ जाए। कलेक्टर ला, कलेक्टर होत बाटे, तब का धड़कत बा, तब का भागत है? भागा होगा जिन, धड़कत बा, इन्हें छोड़ के भाग जाए अब। अरे भगवान, हमार 12 घंटा कैसे कटे नाथ? दोहाई नाथ, 12 घंटा तक और हमार रक्षा करा भगवान, हमरे ज्योति के रक्षा करा। ओकरे बाद खुदे पहुँचब हम। चली भाई, सोई कैसो। ए ज्योति, उ मिर्गिहवा के चक्कर में कहाँ परी हऊ? केथा लाए बाऊ? न सारे गोरे ढंग के कपड़ा न लत्ता, और तू कहाँ एसडीएम, हम कहाँ आईपीएस। चला भाग चली, ओके चक्कर जिन परा। चला, चली, निकल चली। ठीक है। अरे भगवान! अरे बेटवा, का भा, का भा? अरे माई रे माई, सपना देखत रहे माई, सपना देखत रहे रे, ज्योतिया छोड़ के भागत रही रे हम माई। अरे राम। अरे एक टकला रहा रे सपनवा में। हाँ। हाँ माई। अरे कुछ ना, कुछ ना, तू सोवा चुप मार के, सो जा। मोबाइल दे, मोबाइल दे, फोन लगाई। दहो मोबाइल। सोवा, तू सपना देखत है। नहीं माई, मोबाइल दे, मोबाइल दे, पहले लगाई देखी सही सलामत बा रे। अरे मोबाइल दे रे, सपना देखत रहे भैया, सपना देखत रहे, सोई जो। हेलो ज्योति। हाँ, हेलो जी, क्यों इतने रात को फोन किया हो? बोलो, क्या बात है? कहाँ तू हऊ? अरे रूम में हूँ, सो रही हूँ, क्या हुआ? अच्छा, अच्छा, रूम में हऊ ने? अरे क्या हो गया है? अरे कुछ ना, कुछ ना, सोई जा, सोई जा। कुछ ना, कुछ ना, हम आवत है सवेरे। क्यों? नहीं, नहीं, खाली तू सोवा। ठीक, सही सलामत हऊ ना? अरे क्या हुआ आपको? अरे कुछ ना ज्योति, सोई जा। माई कुछ ना रे, रूम में बा, रूम में बा, जो, जो सो। अच्छा, सो जा, सो जा, सो जा। सो। मालिक। इतना घबराए गए हैं, मालिक रक्षा करा, मालिक रक्षा करा। ये बाप। भाई, हमार जियरा लागत ना बा। अब देखी के बजा, 4 बज गए, भोर होइ गए। अब भोरवा में निकर चलत है भाई, चली पैसा ले, भोरवा में निकर। हे माई, माई। का भा हो? अरे पैसा दे, निकरब, भोरवा में निकरब माई। अरे बाप रे। जियरा हमार अमात ना माई। अरे मोरे बाप हो बाप, अरे बाप के। पैसा दे, फटाक से दे माई, फटाक से दे। हाले गाड़ी के चाबी उबी हम हेरे कहाँ धरे रहू, हेरे मिलत ना रहा। दे जैसी पैसवा जल्दी दे। अरे हे माई, अरे कुछ कहबू? जा जल्दी लिया के आवा। हाँ। देखत है हर बेहन उपारी बाटे, लगावे के बाटे है। जल्दी जा। 500 देबू और न देबू? अरे 500 में जा, और अगवा के लेहे हया ना। गाड़ी से जा माई। हाँ जा, गाड़ी से जा, लिया के आवा जल्दी, जितने पहुँचा उतने जल्दी लिया के आ जाया। हाय, जरई लगावे के बाटे, उपार के धारी, तब माने के है, ना माने। ज्योति। हाँ? का करत हौ? कैसन बिना बताए का आ गया हो, ई का है? बिना फोन के है? कुछ ना है, तोहरे घरे चले के हौ। अरे, कौनो प्रोग्राम उग्राम फाने है का? छोटकू जने के परीक्षा होए वाला का? कौनो प्रोग्राम उरोग्राम ना हो, बस खाली तोहरे घरे चले के बा। देखत हौ, एक एक न्यूज ऐसन निकलत है न, डर लागत बा। चला घरे। न्यूज निकलल बा का मतलब? भूकंप भूकंप आए वाला का? अरे यार, सीधा सीधा ई हौ, देखत हौ? का देखत है? ज्योति मौर्य एसडीएम होई गई, छोड़ देस अपने पति के। हमरो बड़ा डर लागत भाई, इधर रहा, इधर रहा, वही के चला घरे। अरे एक लड़की वैसे कह दे तो सब लड़की वैसे हो जाइए। अब एक देखत रहे, चार ठे मिले मोहर अब खड़ा रहन। अरे वो रोड है, आवत जात रहा था ना, लड़के हन स्टेटस स्टेटस बनवत रहा होई है। स्टेटस ना, हमें जिन बहकावा, रहे दे, रहे दे, हम पढ़ाई वढ़ाई ना पाई, घरे एकदम गरीबी आई गई बा। पढ़ाई नहीं पाई, हमरे बस के ना बा लोन वोन ले, बहुत पढ़ाई दे इतना तो है। अच्छा, ई बतावा, हमार तो प्री इंटरव्यू निकल गई बा, खाली मेंसवा बाकी बा। अरे हे भगवान, तोहार एको इंटरव्यू ना निकल है, हमें इंटरव्यू फीस ना ले बा, खाली तू घरे चला भाई। हमार भगवान करे ना तोहार कुछ ना होई, तू हर जगह छट जा। ऐसा ना, ऐसा लड़की होई गए हैं, अच्छे लड़किन के ना पढ़ लिख न पाई है। नहीं, सीधा तू घरे चला। हे कपियो पियो का होए? यहीं रख दे कोनवा। कैसे कोनवा रख दे? मार रखी किताब खाइले बाटे जा। अरे कुछ ना, यहीं रख दे, जवन रूम नया ले आई ने, उन्हें काटा खाई देगी। और ये ज्योति, एक बात तू हमें ये बतावा, तोहे हम एक ही कुर्सी खरीद के दे गए रहे, कहाँ से दो उठाई गया? एक मनई यार कूद गया, सारा मनई यार कूद जाएंगे। नहीं, कुर्सी की बात बतावा, कुर्सी दूध कहाँ से आए, का करे तू कुर्सी लेके? हमार सहेली वाली आवत थी। अच्छा, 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 हम तो कुछ गड़बड़ सोचत रहे। बहुत गुस्सा लागत है। बहुत तेज जरई उरई लागत है, माई कहे जा बुलाए आवा। और डर हमरे ऊपर से लागत है, चला निकल चला। सामने परीक्षा बाटे, माई के बुलाए आवा। और गैस बटलो उटलो कहाँ बा बाहर? जा थोक निचवा। अरे चला कुल ही रहा है यार, जे आए बनाए खाए ही रहा है। चला निकला, निकला। ए त्रिलोचन भाई, ए कहाँ जात है हो? अरे घरे जात है भैया, तोरे भौजाई के लिए। का बात हो बोला? कौनो प्रोग्राम वोग्राम फाने है का घरा? नाई भैया, प्रोग्राम वोग्राम ना फाने है, नहीं इलाहाबाद से लिया के आवत है। अरे भैया, तो इलाहाबाद पढ़त रहन, कहता भी ना इलाहाबाद से लिया के आवत है। ए भाई, तू न्यूज ना देखत है? देखत है। रात दिन जवन जवन न्यूज निकरत बा भाई, कहूँ ये भागत बा, कहूँ एसडीएम बन के छोड़े, उहे भाई कुल डर लागने इनकर गए पढ़ाई वढ़ाई छोड़ा के लेके जात है घरे। अरे मर्दे, इनकर प्री और मेंस निकल गया, खाली इंटरव्यू बाकी रहा। अच्छा, त ई बताओ, धसवा, त चाहत है हम रड़ुआ हो जाई क्या? कुछ समझा कर सारे, अगर 5 महीना और रह जात ना, बनाई देत, हमार कार्ड चली जात। का हो, ए भैया? का भैया? कैसन मैडम तोरे प्रयागराज तैयारी करत रही, कहाँ लिया के जात है? घरे लिया के जात है भाई, पढ़ाई वढ़ाई इनका छुड़वाई दे है। अच्छा, घरा कुछ परब का कोनो प्रोग्राम? नहीं, प्रोग्राम ना बे यार, कुल मैटरवा जवन देखे ना, बड़ा डर लग भाई। भाई मेहरारू। ये एसडीएम वाला मैटर बा? हाँ भाई, सोचत है ना इनका। तोहरे खोपड़िए में कुल काव घोरा, तू पागल हो गया का? अब मान ले एक औरत कई देस, कई देस, कुल औरत खराब थोड़ी होती। नहीं भैया, कौनो गारंटी ना बा भाई, पैसा पाए के बाद ना इनकर सबके कौनो गारंटी ना होत, का कई जइही भाई। हम गरीब रह लेब, लेकिन ई रड़ुआ वाली जुर्म न सहब। इतना मन से पढ़त रहे, सुनत रहे, कुल होई गई बा, खाली एक और दकवन स्टेप बाकी रहा। अरे भाई, भगवान करे उनकर उहे लास्ट वाला स्टेप ना निकले, ना है तुम्हारे ने पत्ता वही काट देही। चली भैया, बस भाई, ज्यादा कुछ जिन कहा। अरे, पतोहू आइ गई। आज बहुत खुशियाली की बात बा। अब हमार जना रोटी पानी छूटा, अहीं आपन जिम्मेदारी देखी, खाना पानी के, गोरू चउआ के। अरे भैया, इतना दिन बहुत हम पाक गए करत करत। आइ गई, चली देखी। अरे, अब तो दुअरवा पहुँच गया, उतरबू का? गौने के दुलहिन हऊ का, ना उतरत हऊ? जियरा जरत बा, मना कहत ही फिर इलाहाबाद जाई। धर लेके आए का माई तोहरे बीजा? अरे दुलहिन जना आइ गयो। हाँ बूढ़ा, आइ गए, खुश हो जाओ। एक लड़की बहि गई, जैसे लागत हमहू बहि जात रहे। दिमाग खराब कर दीहिन। ई कुल बात ना, हम अकेले घरे बाटी, तू पढ़त लिखत हऊ, ई कुल बात ना। हमार जिम्मेदारियत जना छूट जाए, पर खाना पानी, गोरू चउआ देखबू। हे माई, का बता? 1.5 महीने जितना बर्तन ना माजे हऊ ना, कुल दे दहू। एक एक रखे हऊ, तबो 400-600 बर्तन। यह डीएम का ना पति कहलाता, अगर पढ़ाई दे होता तो। अरे दुहाई नाथ, भले ना निकरा, कौनो गारंटी ना माई, एसडीएम रहतिन तो ही रहतिन। तो हूँ जातू का तूने, हमार पतोहिया एसडीएम है, एसडीएम इनकर पतोहिया। अरे हमें एसडीएम ओसडीएम ना चाहे, बस हम खाली रड़ुआ से बचा रही बस। हम छोड़ चली जाए? कौन गारंटी बा माई आजकल? एक लड़की निकल गई, सब ऐसे निकल गई। अरे माई देखे से न्यूज माई त करेजवा उड़ी गया। अरे बहिनी, एक लड़की ना तालाब में एक मछरी गंदी भई, पूरा तालाब गंदा भा। बूढ़े के मन के भाई घरे लिया के बैठाए दे। ये चूल चौका बर्तन चली करी, पैसे रहते सारा काम हो जाता, लेकिन पढ़ाई लिखाई ना देत गा। आज चलत है ना कस के मिर्चा में झोंक देबे, नमक इतना तेज करब ना, दाल ऐसे भूज दे मिर्चा ना के ना छीके छीके सबेर कई देंगे, कहीं जा फिर तू पढ़बे केरा। हमार सब्जी मन लागे, खाना मन लागे, दिमाग हमेशा हमार हुए अति के पति के दिमाग के चढ़ा बाटे। हम कौन, कैसे पढ़ी, का होए, अब की इंटरव्यू वाला कैसे निकारब, दिमाग हमार हुई नाचत बा। एमे हमार मन जमे, कभो न जमे।